राजू, पहिले ताकत रही देहिया में, अब ना रहि गया बे। पतोहिया आए, सेवा टहल करे, फिर ताकत होइ जाए, देखभाल करा। रे राम, बड़ा गर्मी ससुरवा है। अरे तहर गोरे गोरे गाल गजब चलेलू चाल, तहर गोरे गोरे गाल गजब चलेलू चाल, कवन तेलवा मलेलू कमरिया में, कवन तेलवा मलेलू कमरिया में। अरे का हो मखनचू भैया? अरे का हो भैया? अरे माई रे, और बतावा का हाल समाचार बा? ठीक बा भाई, यही बन्ने गोड़ तो धइली थने। बड़ा यार का करबा, बुढ़ौती यार एकदम नरक कइ दी भाई। अरे यार, एक तो गर्मिया में सरवा और नाई रहत है। बड़ा गाना वाना ललकारे यार भैया, का बात है? अरे यार, जवानी याद आ गया, का करी बतावा तू। तोहरा ही मजा भाई, तोहार लड़के बच्चा कमाए धमाए लागे न, एकदम देखत है ब्लेजर फ्लेजर बुढ़ाई जाए पहन के जमाए बाटा भैया। अरे यार, का बताई तोही, लड़किया बच्चा सारे जवन कमात है न, अपने मेहरे लड़किया में सारे खुश हैं, कौनो सारे पूछत तो ई दिन थोड़ी होत है, फटहा लुंगी पहन बैठा ही भाई। अरे देखत ही मौजा था, लड़के टांगे टांग धइ गावा था, और का चाहे राजू? अरे भाई, कैसे बताई तोहई अपन बुढ़ाई के हाल। ये देखा एक बात बा, अगर वो ससुर ऐसे ही रही ने, उनका छोड़ दे, जाने। बड़का लड़कियों कहा था, कहा हाँ यार, वो सरवा आ ही पड़ा रहा, बियाह शादी कर दे, गवा परदेस सरवा, बतावत है मेहरारू बहुते मान सरवा भूल गयो न, फोनवा ही करे सर, फोनवा जाए, जब घंटी जाए ने, हाँ। जैसे, "हाँ, हाँ, हाँ, बेटवा, का हाल?" बोलब, "अरे बाबू, बाबू, हाँ, रखती है, काम खाली नहीं।" ए ससुर, चौबीसों घंटा इस बिजी है, बतावा। खाली ना है, वापस बतलाए भी नहीं। एक बात बताई भैया, बुरा जिन माना। बोला। तोहार बड़का लड़किया सही बहुत नालायक निकल गयो अब। बहुत नालायक निकल गयो सरवा। हमार लड़किया होता ही ने, तो ओका सारे हम घरे से निकाल देई। ए भाई, जब सरवा घर आवे तब न निकाल दे। एक जने हैं ससुर, दिन भर यहाँ से वहाँ लकलकात रही, जाने। छोटका वाला का? हाँ। वो तो हमका रच पागल लागत जने। पागल भाई बतावत ही, वही अगर हमार नाम रोशन करे त करे, बाकी वो उतना कहीं पैसे ससुर जाने। उम्मीद बा तोहार तो होइ सकत कि जन करे, हमका तो नाई लागत। भाई देखा, अगर ठीक से हमार सेवा सत्कार कइ देने, ई बतावत ही हम जमीन जायदाद एक नाम कइ देब। अच्छा, छोटके के? हाँ, नहीं तो हमार मुंह बड़के का करबे? उनका सूख जाई, वहीं पड़ा रहे मेहर लेके अपन। मेहर बसा होइयो वो। हाँ। हमार तक जमाना रहा, देखा हम सब मेहरारू से बहुत कम बोलत बतियात रहे। आजकल लड़कियां सारे मेहरारू पाएन, पहले परदेस है, बम्बई, सूरत भाग जात रहे। अरे भाई, मेहरारू पाए कहते हैं, यहाँ सारे 17-18 साल नाच बहन ने, तबे टिनटिनवा ले ले इतना बड़ा के। हाँ, मोबाइल एक जानी कौन टच स्क्रीन निकली बे, कौनो टच स्क्रीन का, हाँ, वही, वही नहीं? स्क्रीन टच निकली। हाँ, स्क्रीन टच, स्क्रीन टच, सही कहा था। अरे, सारे अरे, सुरती फुर्ती रखे हो, खियावा यार, बहुत थकाई लाग रच के। अरे, कहाँ चिरई बोलत है, कीड़ा बिच्छी ना निकलन का बे? होए देखा, बरसात सीजन है। हाँ? बरसात सीजन है, किधर निकला हो धाने पानी में। अरे यार। सुरतिया होत खियावा एक आध बीरा रच के। सुरती खाबे? हाँ यार, मन कहा बहुत तलब लाग। ए, तुहूँ सबे चलत राजू, सुरती लेना चलते ही अच्छा का करी यार, जाना था बेटवा बिटिया कमात था, ये तोहार कुल कमाए धमाए लागे, लाइन पाइन सोई है। कमात हैं ससुर, अरे जब उनसे सब साटे तब ना हमार दे ही बाबू के याद करी ही। बनवा, बनवा रच रगड़ की। कैसे बताए, चुनवा कैसे चबाए रे? चुनवा रच से ज्यादा ही डाला रच, मजा आ गया है। चल, ले। कब चपाए रगड़ा थे, जाने? रगड़ा, रगड़ा, रगड़ा। ई नाई। बोला? देखे तोर दतवा एकदम बना ठना बे यार। अरे का करी, का बना भी सुपरवाइज बना बंदरवा खत्म बा सरवा। नहीं। ए, उखड़वाई दे दूर के यार, अब झाड़ी के दाल उड़ाई जाए। एक बात बा, जब से नवरात्र लगा ससुरवा ने, बतावत ही गोड़वा तुम जानवा ही नहीं आए भी जाने। बिना मुर्गा मछरी के ने मजा ना आई यार। सही कहा था, कई दिन रहे और? ए भाई, 5-6 दिन रही भाई। अरे जाने। यार। निरगा तो ये तो मत बतावत ही ने, जहिये नवरातन उतरे, उही दिन जाब 10-15 किलो मुर्गा लियाओ। बताया महो के महो आवने तो हमें। अरे भाई, बने काटे गणिया से लेके मुड़वा तक खाब ससुर बा, जाने? बताया महो आव। हाँ। ले, ले, धर। तब और बतावा। और ठीक बा भैया। अरे, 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 कस रे? चल आओ, बाबूजी हुआँ बैठे होई ने, गोड़ ओड़ धई लिए। अगर गोड़ न धरबे ना, अरे, एकरी बहिन के मखड़गो का कहीं बैठा है, का बताई। चला, पैर ओड़ छू लियो बस, ठीक बा? हाँ, घरे में नहाए को पैर ओड़ तो छू लियो। अरे मखनचू। तोहरे घर के एक बेटवा मेहरारू आवत यार, दुलहिन आवत बे। अरे यार। चल, अरे यार, ये तो तोहर बेटवा ना लागत है। ए, ए, आओ यार, आओ यार, आओ यार, आओ यार, आओ। ये रुक, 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 खाओ, वहीं खाओ, वहीं खाओ, वहीं खाओ। अच्छा, तो ई बताओ, ई क्या है रे? मेहरारू। मेहरारू? और का? अरे ससुर, तू बियाह कर लिए का? तो का लागत है, बियाह नहीं करे ही, बियाह करे ही। अरे यार, इतना सरवा माय समाज सोर धो देस राजू। कहाँ के सोर धोए यार? और नाचे देख ले मखड़ू के का, और नाचे से नाम लगावत हैं, कतौ सोर धोए होए नहीं हम। कोनो पेड़ झुरान होई तो बतावा। चलिए हम चले आवे। ए, खबरदार, सके घरे मुड़ी आया, कहा थे तो से ससुर एको करम न छोड़ा। ए, खड़ा हो, जल्दी बाहर खड़ा हो। तो का घरे में खड़ा ही, अब ठीक बा? ठीक ना आए दे। हाँ, तब का बा? जैसे लेके आए, वैसे लेके लौट जो, भाग। कहाँ लौट जाई? जहाँ जाए मन हो, तहाँ जाए। देखा बुढ़ऊ, बियाह कई के आई, घरे में जाब बस। ठीक बा, हमार घर है, समझा? एक जने त बियाह कई गए ना, हमहू कई लेत, कोनो दिक्कत नहीं। अरे मारा ससुर बहन बतावत है ने, दिमाग जी खराब कर हमार, बताई तो हैं। ए मखनचू, हाँ। जा दे यार, लड़कियां हैं, हमरो तोहार एक जमाना रहा, लेकिन हम सब एंकरिंग नहीं, नालायक ना आए रहे। हमार माई बाबू जहाँ हाथ पकड़ाई देत रहे, हम सब वहीं बियाह शादी करत रहे। लंगड़ लूज जवन दे दे, हाँ। जवन ले चला आई घर। वो मार तो जमाना रहा, मखनचू भाई। हमरो सब एक तो का चाहता, हमरो लंगड़ रहा है? का चाहता? ऐ बोल हाँ? जी बोले करम नाई करे है। काऊ करम नाई करे? नाई सोचत है सारे, हमरा उसे सपना रहा। कहो भैया, जा यार, आजकल के लड़कियां हैं, जनता यह लड़कियां ही करत हैं, हमार से जमाना नाई बाटे यार। ए दा राजू, नहीं का लड़कियां हैं, नहीं बिना हम पाले पोसे हैं, कैसे अपने दिन में पाले पोसे हैं इन्हें। ए फुलगेनवा, पैर रख। केकर? हमरे बाप की। कौन है का बाप? या, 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 मुँह चोने रे, मुँह ना दिखा तो है। हाँ, ये हमारा बाप है। अरे, तो हम दिखा ना ही इनका बाप। काका, देखा? मिलाओ सकल। सकल के ना मिले तरह से। ठीक बा, चले। रख, रख, गोड़ रख। हम ना धरब गोड़ ओड़। इहे छिनारी झंझट घरे में ना। ये चीज तो आप लोग भागे के होती ना, गोड़ रखे वाला झंझट ही नहीं रहता। जो अंदर। छिनारी। ए, यहाँ एक बैठ, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ, सारे इधर आओ, इधर आओ। का भर? इधर आए। हाँ। तई ससुर पहले ही बताओ, तो एको बार न बोले, न चाले, इनाय ससुर है। तई बियाह करे, एक बार खबर दे जे, कम से कम हम तोर बाप है पे बताए होते, बाबू बियाह के लिए आवत है मेहरारू। ए ससुर, मोर लड्डू सड्डू रखे रहा होई। एक बात बाहो मखड़ू। हाँ भैया, बोला मखनचू। मार चौचक, मतलब मेहरारू चौचक पाए सरवाई। ए, कहाँ बाटे रे? पहले निकल, हियाँ आओ, हियाँ आओ जल्दी। आओ, आओ, हियाँ आओ। अब रे। हियाँ आओ। तोहें पतोहिए नगद में तो मुबारक में तोहार बियाह और शादी, घर छोड़ के जाते कमाब हुई। अरे, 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 घरे ना आई। लइकीरा अपने पतोही के। ए, ससुरवा बतावा, लड़किया सारे ऐसे ही हैं। कौनो बात ना मखाड़ू भैया, पतोहिए नगद पाई गया है, लेके रहा धीरे धीरे पसार जाए दे। अरे देखा, चल देन ससुर टन्ना कुछ कहा थे। अरे जाए दे यार मखाड़ू भैयो का, पतोहिए बा न, अब चानी काटा दुनहो जने रह के। अरे राजू, हम बुढ़ाई का चानी काटा बे यार। अरे बुढ़ाई में तोहार मजा बा, पतोह नहीं, नहीं पाए यार, अच्छा आराम से बियाह कर लिया, आराम से रहा ही। बे राजू, ये हमार उम्र देख के बात करता राजू, तू सठिया गया बुढ़ाई। अरे तोहरे बारे में हमसे ज्यादा क्यों न जाने, जितना रसीला आदमी है ना मखाड़ू भाई, हम जाना तो ही तोहका। अरे राजू, पहिले ताकत रही देहिया में, अब ना रह गया बे। तो ये आए सेवा टहल करे, फिर ताकत हो जाए, देखभाल करा ओका, ओका जाए कमाए दे, हमारे दूसर लेके आए। का बताई भगवान, बुढ़ाए गाए सारे, मेहर एक जन ले गए, नौबे न करे। देखा हम जात ही रच के बुढ़ऊ ध्यान दिहू इनका, ठीक बा? और आराम से रहू घरे। अरे हे भैया, हे। अरे, अरे, कुछ ना है, बस भैया, अब राम राम। अरे, राम राम। ए भगवान, बचाओ, बहुत। अब और करते हैं। अरे, थोड़ा तू, अरे।